चलित है भइया, आज यूरिया खाद बेचे, आज मार्केट में हन, यूरिया खाद बेच के आज पैसा कमाए के, बैग भर के लइके जाए के। अभी मजा आएगा ना भिड़ू। आज दादा वो दिन आइ गवा, तुहें लइ चले खे आज, यही बजरिए में आज विसर्जन करे खे तुहें। दादा, आज तो बड़ा भीड़ है भइया, ई बजरिया में हन बहुत भीड़ भाड़ है। लइ चली कहूँ आज इन्हें जगह वगह देख के लगाई भइया दुकान। कहाँ लगाई हम? चली भइया, बढ़िया जगह देख के लगावे खे। आज तो हम्मे सारा यूरिया साफ कइ के जाए खे। खड़ियाई भइया। अहो, आइ गई यूरिया खाद, फिर वही अंदाज में 275 में है ना हो। यूरिया भइया, यहाँ परेशान हो सभे। आज हम ले आए वही अंदाज में सुसाइटिन वाला 275। ले आओ, भाग आओ। हाँ भइया, आओ, भाग आओ, ले आए फिर भइया, वही 75, 275। आओ, सोसाइटी वाला माल आइ गवा, आओ। का बेचत है भइया? अरे भाई, नाहीं सुनाई देन तोहरे, का बेचत है? अरे खाद भइया, अरे हाय दादा, ई तो अच्छा, उ का का हो यार? अरे गैसड़ी, अब कहाँ उतरौला, कहाँ भइया, मेरे कोऑपरेटिव दादा लाइन लगाए लगाए पुलिस के मार खा खा गाड़ी में झट्ठा अरे तो मार तू खाए तो हम का मने सुधरा रहे हैं ना, हम मार खा के लेके आए ना। हाँ तो भइया, उज्जर है कि करिया है यार? ए, उज्जर करिया में ना बात है, यूरिया कौन मेर रहा? अरे वो तो उज्जर रहा था यार। उज्जर है, यहाँ करिया ना है। देखा था यार। करिया तुम ही बार हो, उज्जर ही है। हाँ। करिया तुम ही हो, तुम्हें यूरिया मिली। एक बोरा दे दे भइया। अरे एक बोरा हटो दूर हो। तू का कितना चाहिए? है दीदी, तू का कितना चाहिए? भइया, एक बोरा ना। ए यार, हमरे बहुत लोग, हम दे दे भइया। अरे एक दे दे तो हम कहाँ जाबो? अच्छा, तू उतारो, कितना कैश देबो? सुनो यार, तू सुनो जा हमार। रुको जरा, सबर करो। हाँ, बोरवा ना छो। आएगा तो बहुत महंगा कि एक दाना 12-12 रुपया है। कुछ ले, कैसे तौली है बाबू? अर्जुइया हम मने तौल के दियब, तू काहे छटपटा? अतना जने खड़ा ही अजुरा भर भर तो नहीं देबो। अरे, ई बड़ा बेकार लड़का है भइया। उतार, उतार, उतार। हम ना बेचे, बचबे बाजार में आए। अरे बहुत बोरे वोरे की इरादा है का? आ जाई बाबू, अरे बहुत परेशान हैं भइया। जाओ दूरे रे भइया। अरे भइया, कोई आ ना हो यार। यूरिया खाद हो, हे महाराज। अरे तुहें लान है बॉर्डर से दादा। साइड में कह दो। हाँ, साइकिलिया के लिए दूर रहा यार। साइकिलिया हमार छुए। अरे भइया, कोई छोड़ के भाग यार। आहो, 5 किलो 5 बीघा, आओ, 5 किलो 5 बीघा, आओ। कहाँ से लाए बाबू ये मेरे का स्कीम यार? अरे, नेपाल बॉर्डर से ला, अरे, कहूँ लुटबे उटबे हो का? नहीं, लूटे ना है भाई, अरे यार, हम लाए नहीं भइया, तू दुनिया में काहे बाजो यार? खोलो, खोलो, तू का कितना चाहिए भइया? लाओ, 75, वो 275 लाओ भइया। हाँ। 275 रुपया किलो है। अरे, 300 ले भइया, हमरे वैसे मरा जाए थे। हाँ, तो 200 लाओ, निकालो, 275 निकालो, लाओ। फटाक दे दी थे, खोले दो भइया। लियो, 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 दियो यार। लाओ, लाओ, लाओ। ले भइया, ले, ले, 275 है। बस ज्यादा नहीं दे भइया, अतना ही अतना दिया। हाँ, अतना ही दे भइया, ज्यादा हो जाए हमरे। हाँ, रुका रे भइया, रुका रे हो। अरे दादा जी, रुक जा भइया। अरे बाप रे, इधर ए, दूर ही रहा, दूर ही। खाद है भइया। वो चाहे वो करिया हुआ है। हमने दू जने पूरा ले लिया भाई। पूरा ना लियो, ले ले भइया, पूरा दे देबे तब और इतना कहाँ दिखाई? अरे भाई लोग यार, वो ले, यहाँ सब बड़ा लोग ले आए हैं ना, ले आए हैं। 4-4 बजे रात के हमरे लाइन लगाने ए दादा, तोरे सब पाए हो खदिया हो? नाहीं पाए हो? मोनहु लोग नाहीं पहले पाए हो, यहाँ खाली बहाना अरे, तो हमें पता ही ना यार, हम बहुत माल भरवाए हैं दादा, पता ना, हम दोबारा फिर यहीं आए। अच्छा, अच्छा। चलो यार, चलो, नहीं, चलो, नहीं, दे दे, बरवा दे दे भइया, दे दे। झोरा वोरा ना दे भइया, पैसवा दे दियो सब, हम दे दियो सबका यार, बटुआ के दिहन तो, इनके दिहन, आपन दिहन। सारा पैसवा तुम ही दे दियो सबका। दिहन तो। भइया, लियो, लेके जाओ तू। हाँ भइया, ए, पकड़, ए, पकड़, ए, पकड़ यार, भइया, लेके जाओ। जल्दी उठवाओ यार। और दोबारा चाहिए तो हमें बताओ। उठवा भइया, उठवा यार। लेके जाओ, भागो। उठवा यार, उठवा, उठवा। जाओ, हमारे साइकिल लेके भइया, नहीं तो बहुत वजन है रे। लेके जाओ। भाग भइया, भाग तो, भाग तो। लेके जाओ, भागो। अरे दादा, बहुत दिन के बाद जाए बाजार में हम आज यूरिया बेचे के पायन है बाप। तनी देखी हम भरा माल वाल भइया, बहुत दूर से लावे के पड़त है, बड़ा खर्चा लागत है भइया। लेकिन अब आए सब यहाँ लूट लीन, हम जनते ना है ना, और ये बोरा ले उठन। हाँ, हाँ, हो ही गवा है, हो ही गवा। अरे भइया, ये बहुत माल है, देखो चुअर वरना लगाई दियो दादा। नमस्कार। नमस्कार दोस्तों, हम राजा भोजपुरिया और ये हमारे सूरज ऑफिशियल आपके सामने बैठे हुए हैं। आज हमने एक वीडियो बनाया है ये यूरिया खाद के ऊपर। तो देखिए गाइस, आप लोग ज़्यादा से ज़्यादा इसको देखिए, पब्लिक कितना परेशान है। कल आप देखेंगे तो सोचेंगे कि हाँ, पब्लिक कितना एंटरटेन कर रहा था हम लोग को, लेकिन थोड़ा करने में हमको भी ऐसा फील हो रहा था, हम लोग नहीं कर पा रहे थे। फिर भी मेहनत हमारे सूरज भाई ने, हमने बहुत अच्छा मेहनत किया है। आप लोग देखिएगा और हमारे सूरज यादव ऑफिशियल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए, कमेंट करिए, लाइक करना ना भूलिए। ये यूरिया इसका आप लोग देखेंगे, अगर ज़रूरत पड़ेगी तो पार्ट 2 भी हम लोग लाएंगे मार्केट में। तो हमारे सूरज भाई कुछ कहेंगे। नमस्कार गाइज, मैं केवल कहना चाहता हूँ कि जो वीडियो आज शूट की है वो केवल केवल एंटरटेनमेंट के लिए है, बस फनी वीडियो, और किसी के मन का ठेस पहुँचाने के लिए नहीं है, ना ही तो किसी जात विवाद से मुझे मतलब है। बस केवल केवल और एंटरटेनमेंट के लिए, मनोरंजन के लिए वीडियो बनाया गया है। अगर किसी के मन को भी ठेस पहुँच रहा है, उसके लिए मुझे क्षमा करें भाई। सॉरी बोलते हैं भाई। I am sorry.